पढ़ के आए गो भैया? हे भौजाई। का हुआ है? अपने लड़का के यहाँ बरज लियो। मने हमार छोट का लड़का है, का बरज ली? अरे, ई रस्ता चलत गरियावत है भाई, कहत है, "हियाँ आओ साले, कहाँ जात हिस?" अरे, तो का भा, लड़का हुआ, कहि दिए हुई। अरे, तो लड़का रहना लइके आयो है। तो रहना काहे ना लइके आई भाई? पूछो, गरियाइसी कि नाहीं गरियाइसी? गरिया वाला लेन है। वह देखो। अरे बाप रे बाप, इतना झुठाई बोलत है, बित्ता भरे खाए ना है, झुठाई बोलत है, हम कब लड़के झूठ नाहीं बोलतीन, ठीक है? हाँ, लड़कियाँ तो भगवान का रूप होत हैं भाई। हाँ, तब का, हमरे लड़का कुछ कहेउ ना। अरे, इतना बढ़ाए रहबो तो बाद में यहाँ पछताबो। जाओ, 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 कौनो दिक्कत ना है। रस्ता चला लड़कियन का यहाँ ऐसन ऐसन गारी दियत है ना कि जौन समाए लायक नाहीं है। कौन गारी दे दियत है, कौन गारी आवत है? बहिन महतारी सब गरियावत है ई। को भैया? नाहीं गरियावत है, ठीक है? झूठे मूड़ हिलावत है, तू का पलझुआए है खाली। अपने काना बैल के यहाँ क्या कही कि काना है हमार बैला? नाही, अब तोहार लड़का हो तब? अब हमार लड़का भाई बहुत संस्कार वाले हैं, ठीक है? अरे, पढ़ाई चलो, जात है। देखी अब ओकरे बाद में दुनियादारी सुनना मतलब ना है। आवत है स्कूल से पढ़ के घरे, घरे कॉपी किताब उठाए के फिर पढ़त हैं। हाँ, घूमे नाहीं जात हैं। झगड़वा करत हिन, हम नाहीं जानी जान पर आए। ठीक है? कैसा झगड़वा करत हिन? तू बताई दियो। ओ जात हिन गउँवा भरे लड़कन से झगड़ा करत हिन, रोजाना रोज आवत है, हम ना आवत है। बरज लियो भाई, कही थे हमसे ज्यादा बजिए ना। बरजब, जाओ, जौन करे खोई, जौन करे। अरे तब झपड़ियाई। अरे जो कहियो हाथ उठाई देबो ना तो हमार हाथ तोहरे ऊपर उठी। एकर समझ लो हमरे लड़का के जो तिनको भर हाथ लाग पहला दिन ना, पहला दिन ना तो हम कहेन कि इनके अम्मा से बताई दी भाई, शिकायत कइ दी। अब उन्हें अपने हिसाब से अगर समझाए दे तो ठीक है। अब तू नाहीं मानत हो गलती ना, बाद में यहाँ देखो क्या झपड़ियाई बिन है। जाओ, जाओ। हाँ, बड़ा आओ। आए है लड़का के हमरे उल्टा सीधा कहत है ये। सही में गरिया हो लाला? हाँ? हमने पहले गरिया रहे तो हम गरिया। काव गरियाइन है तुमका? माँ के साले। हाँ, ना गरियाओ करो भैया, तुमसे बड़ा हइन, ठीक है? अब से ना गरियाओ, ठीक? हाँ, देखो, अरहना नाई लिहन है। ओ परा करो मुड़िया, खाना वाना खाए रहे, स्कूल गए रहे हो? हाँ। काव काव दिहे रहे हम? सब्जी रोटी ना? सब्जिया नीक रहा? हाँ, तब बिहान तोका खत्ती मैक्रोनी बना के दे दियब, ठीक है? हाँ, हमार लाला रोज पढ़े जाई ना? हाँ, तोहार कपड़ा उपड़ा निकाल दी, और हम जाई काम करी, तू जाओ खेलो, हैं? काम वाम पूरा करी हो, ठीक है? लाओ, निकाल दी जैकेटिया कि पहिरे रहबो? हाँ? निकाल। निकाल दी? का हो प्रिंस, का करत हो? खेलित है। खेलत हो? हाँ। तार अम्मा नहाइन वहाइन? तार अम्मा नहाइन? जबान लड़ात हो, मारब फूट जी कनपटवा सार। मार तुमका। मरबो? हाँ। अच्छा, मरी है, मुँहा देखो। भाग जाओ सारे, हमरे घर से कितो इटो भाग मारब। अच्छा, इटा भाग मरबो जाए तोरे अम्मा के बताई थे भाई, रुक जाओ। बहुत तो बढ़ गए हो भाई। अक्का गाजर तूरे ना। ए, काहे गजरवा तूरत ह? ए, तूरब तो का कइ लेबो? काहे? काहे तूरत हव? ए, भाग जाओ कि तू मार दियो। काहे? अब जाए तो तोहरे में बताई देत है। जा बता, अब जाए तो तोहरे में बताई जा, बताई दो। है चाची, ता लड़का मारिस। कहाँ मार दिहिस है तुहका? ई मारिस पिटिया में है। तब तुहू मारे हो बहिनी, तब्बे मारिस है। हम ना मारे, हमरे खेतवा में की गजरिया तूरत रहे। गजरिया तूरत रही? हाँ। तो कहाँ है वह? वही है। अच्छा ठीक है, तू जाओ घरे, अब वही है तब उन्हें हम मारब, ठीक है? समझा लिया। हाँ, हाँ, ठीक है, समझा लिया, जाओ। हाँ, अपने घरे ना बतायू। हाँ, हाथ गोड़ तोड़ लियो भैया, तोड़ लियो। तोहार बाप ना इनकी दवाई कराई दी है, ठीक? हम कहूँ लइके जाब ना है, तू बहुत उजड्ड होइगा हाउ। काहे उनके बिटिया को मारे है? वो मारे रहे पहिले। पहिले मारे रहे, तोहार बहुत ओरहना आवत है, काट दियब दहिया, समझो? ऐसा करत हो जवन, काहे मारत हो सबका, काहे गरियावत हो? हैं? अब चुप होइ गए, अब नाहीं बोली निकरत है, खाली तोरे गउँवा में बोली निकरत है, हैं? फिर मरबो केहू के? नहीं। नहीं? अब कहूँ ओरहना आवे न, नहीं तो तू का हम लतियाइब, हाँ। ठीक है? हाँ। हाँ। और चलो घरे तो हाथ गोड़ धोई लियो, चलो पढ़ो। ठीक है, चलो, कूदत है पेपर से। पता नहीं कहाँ चला गवा है खेले। भाभी, तार लड़को कहाँ गवा? का करबो भैया हमरे लड़कवा का? अरे, वहाँ खेल रहा। हाँ। तनी भर बरकार दिन गरियाए दी जुड़तिन नहीं। ई कौन आदत हुआ के? का हमार सभे खून पिए हव? अरे, खून के पियत है, वहाँ गरियावत इतना बुरा बुरा गारी दियत है। मने गउँवा भरे में सिर्फ हमरे लड़का है और केहू लड़का नाई है। अरे, लड़का पर तोरे लड़का नहीं, केहू लड़का ना, ठीक है? हाँ, ठीक, हमार लड़का जस है, जस रहाई दियो। ई कौन बात भई से चाची का गरियाई दिए रास्ता चलत? तब कुछ कहे होबो तब्बे गरियाए हुए, अन्नासक नाई गरियाए हुए, ठीक है? अन्नासक का बताई, हुआँ रस्तवा जाते गरियावत है सबका, मारा देत है चाहे जे का। तब वैसे कौन जरूरी है मजाक करे? वैसे हम पूछे रहे तब कहत रहा, कह रहे कि तोहर अम्मा नहाई, तो वैसे कौन मजाक करत हो तू? अरे तो इतना पूछ लिए तो इतना नाई गारी दे जाते जौन मेरे गरियावत है। जौन मेरे गरियावत है, अब समझाई था भैया, लड़का हुए नाई माना था, तब का करे, बड़ा हो जाए तोहरे कत्तत ना, तो वो समझदार हो जाए। अरे तो ठीक है, समझाई दे कि यही में अब ना केतना गरियाए। मारी गरियाए, छोट भरे का वही लड़का है हमार। वहाँ एक जने जा रहे गउँवा में कि बूढ़ बूढ़ उन्हों कहिया गरियाए दी, साइकिल में ईंटा भाग मार दी, तीली टूट गए उनके। अरे भैया, वो और हना लइके नाइन, वो जानत रहन कि लड़का हुआ, छोट भरे का है। अरे अब का बतावे? जाओ अच्छा अपने घरे, फिर हम समझाए लेबो का। हाँ तो का समझा लियो, इमे ना गरियावा करे। ठीक है भैया, जाओ, जाओ दादा, हमार तो मूड़ पिराए लाग सुनत सुनत, कुलवरियन कचुआए रहत है। हे भौजाई हे। का हुआ भैया? तोहर लड़का के दिमाग खराब है, देखो हमरे बिटिया के मारी से कि नाय? हम मर गए भैया, हम खुदे मर जाबे लागत है एक दिन। ये वरहना सुनत सुनत हमार तो जीव कचाई गए है। तोहार बड़ा जीव कचाई जात है, मने हमार बिटिया सुतार ही मारिस नाय, नहीं तो वह काहे मार दीन? अरे अब लड़का हुआ कुल खेलत वेलत रहे हुइया, झगड़ा कइल है हुइया, आए रही रोत रोत समझाए के भेज दिहन है, अपने लड़को को समझायन है। खूब समझाए के तू भेज दिया थी वैसे। जतना बड़ा उ है ना भैया, ओकर उतना हम कांड सुनढारेन। हाँ, तो का बरज लियो, नहीं तो ना केहू उठाए के ईंटा गुम्मा मार दी, बस उनके मूड़ उड़ फूट जाए, बस झंखबो। अरे, ऐसा केहू कह दी, तो जान ले लिया। जान ले लेबो? हाँ। अब वही दूसरे के ऊपर हाथ उठावे, तब जान नहीं लिया थी। अरे, वो छोट का है भाई, कितना मार पावत तब ये कितना बड़ी ही, ये का काहे के मारी? वही दिना चलो हम मजाक कइ दिहन, हाँ, तो हमें कुछ बोल दिहन। अब ये का कहिस रहा? अरे, तो लड़का हुआ जाना। नुकसानो करे हमरे खेते में, यहाँ ओकरे बाद में बोल जाए तो मार दिए। अरे चलो भैया, का बताई दी, हमरे खुद समझ में ना आवत है, समझाए थे ओका बहुत, ऐसा ना सोचाओ, ठीक है? कुछ कहियो ना रहा ना बच्ची? ना। गाजर तूरत रहे? हमें मारे ना। देखियो। अच्छा जाओ भैया, हाथ जोड़ी थे जाओ, अब हमरे लड़का से बाझो ना, अपने बिटिया के बरज लियो, ओकरे साथे ना खेला। हाँ, पर जे हैं, ठीक है, और कह दो कि हमरे खेते में यहाँ गोड़ ना रखे। अब वो बड़ा तो है ना कि हम ओका समझाए दे कि इनका खेत हो, उनका खेत है। तोरे घरे जइहे ना बहिनी, ओकरे बाद भैया खेते में गोड़ रखिए तो मार दो, गोड़ टूट जाई। जाओ भैया, ई कुल लड़कन के नाई सिखावे के चाही। तो अपने लड़का के सिखाए ही हो, हमरे बिटिया कहती नाई सिखावे के चाही, ठीक है? कुछ हम सिखाए नाई हो का, ओकरे उतना आवत है, हम का करी? हाँ, तो अब हो क्या से आई? चलो। मार दिए, गोड़ हाथ टूट जाई। मारे ही।